इतना दिन के बाद दुकाने गए, कूची त लइ लेहे। अब 10 रुपया कूची 25 रुपया के दिहेन है। अब पता नाहीं हमरे छोटका के मने भाए कि ना भाए ई कूची। चली देखाइ देई, महंगा पड़ा होत फेर देई। आजकल फैशन में है ये कुल लगाइ दे हैं तो बहुत पैसा लेते। चली छोटका के देखाई कैसन बा, अगर कहीं तो लइ लेब, नहीं फेरवाइ दी बहिनी। छोटका के देखाइ देई कैसन बा। हे छोटका, का है? ये कुचिया लेहे, ठीक बा कुचिया, बैठे। ठीक बा कुचिया। कितने के पाऊ है? अरे बहिनी, बड़ा महंगा देहन, 25 के देहन है। बताए होतू, हम जाती 10 के नहीं कहती। हाँ, हमें लागत महंगा पड़ गयो अब ना। पहली बार गऊ मारा थोड़ा महंगा दे दिहन, 25 के। हम मना का फेर देई का ये? हाँ, फेर दब, ज्यादा पैसा नहीं। ज्यादा पैसा ले हैं? हाँ। हे, ये कुल नीक लाग, हम लइ ले, हम सोचे नीक बाटे। दे दो पैसा, हम ये 10 रुपये में लेते आई। अब तू जाबू बाजारे घूमे? तू जाबू बाजारे घूमे? घूमे ले जाब, केहू से मंगाई लेबे लड़कियन से। चल अच्छा, मंगाई लेहू। अउ कहा था छोटका? हाँ? त काल धनतेरस है, कुछ लेबू? हम का लेबै? जाबे सोनरा के कहा कुछ लेहे आई तोहूँ के। हमें कुछ ना चाहिए। बड़ी संतोषी बाबू, भगवान करे ऐसन सबके देवरानी दें। और कुछ लेबू छोटका? वैसे अउ काउ खाना पीना बने, बतावा। अब जौन तू कहा तौन बने। दिवालियत कपारे पे आइ गवा बाटे, पैसा कौड़ी एक ही बटबई नाई किहा। सो उ तो जाबे धरे आयल पायल बदल के खे पायल लइ लेब। और रही त दिवालियत का बर्तन त मारे घरे में पड़ा बाटे, ये बर्तन जरूरत ही नाई धनतेरस पे। हाँ, बर्तन की जरूरत नाई है। हाँ, तो और कुछ चाहे त बतावा। हमें कुछ ना चाहे, तू जाई के अपना खरीद ले। खनवा नवा का बने? बतावत ना हो, कुछ बतावा। आज बस व्यवस्था कैले, हमने जौन दिन रहे, वो दिन बताओ, बुक जा लइके आवत, तब हम कहाँ जाब है नहीं। पूरी खिचड़ी, फिर बरिया उरिया बना दे। बरिया बने? अच्छा। खेतवा में दादी बोए है ना, तो वो हम बना दू बरी। के बात बताए दीदी, बुरा न मनबू? नाही, बताओ। बस तू खाइन जाना तू, आज हम तू साथ ही काम कर जाई, खनवा में, खेतवा उतवा में, सब साथे करबा सही रहे ना, नहीं सबने कहिए ज्यादा काम करत ही, उतना काम कर। अरे बहिनी, तू छोटवार हऊ, तू कई लेवा करा, हम बड़वार है, अब उतना जांगर ना रही, हमें तोहरे के नहीं उड़े भी ना। साथे साथे सही रहे। साथे साथे और केहू के लियाइलू, हम तोहरे साथे ना चल पाए। अब तोहरे हमरे में बड़ा फर्क बा, अब शरीर कमजोर होइ गवा अब हमार। हाँ, त और फुल्की उल्की खाई गई रहू कि नाई? मन नाई कहत खाए के। चला, नाई खाए के मन कहा त कौनो बात नाई। चली छोटका, अच्छा, हाँ? चला। अरे मोरी माई, अरे उठाई दे तू बहिनी, उठ नाई पावत है। अरे, अरे बहिनी, तू आज अरे बहिनी, देखे नाई हो छोटका। उठा। अरे बहिनी, बचाई दे। चक्कर आवत, चल तू पहुँचाई दे तू। कहाँ? घर।